कि अनपढ़ मनई के जिंदगी बेकार है। हाँ, हिंदी में अउबो करत त ठीको रहन। अब आजकल मोबाइली में मैसेज आवत है, हर काम मोबाइली से होत बा। एक जमाना रहन, मनई अंगूठा छाप रहन, बड़ा मेहनत करेन, दुनिया डेवलपमेंट भवा, हाँ, शिक्षा के व्यवस्था बा, शिक्षा शेरनी के दूध होत है, जे पी उहे दहाड़ी फलाना ढिम्पा। हाँ भैया हो, साइन करे, हस्ताक्षर पे आयन, दस्तखत करे वाले पे आयन। हाँ, अब टेक्नोलॉजी आ गई भैया, अब फिर से मनई अंगूठा छाप होइ गयन। हर जगह अंगूठा लगावा, मोबाइल के नंबर से ओका जुड़वावा, तो जे चीज के होता संदेश, ऊ मैसेज आए मोबाइल पे, और ऊ दे रहा था अंग्रेजी में, ओका जा गाँव के पढ़ा लिखा मनई तो पढ़वावा, हिंदी में आवत तो कुछ समझ में आवत। हाँ, आ हिंदियो में पढ़ त ले, समझ ना पाओ का चीज के है, ऐसा गोल गोल घुमाए के देत हिन लोगन। यही कहा लिखा बा भैया, पढ़ लिख लेओ, पढ़ लिख लेओ, कम से कम मैसेजवा तो पढ़ लेओ। हाँ, बैंक आवा है, काहे का मैसेज आवा है, पैसा निकरा है, कितना निकरा है, डेबिट भवा है क्या, ट्रांजैक्शन भवा है क्या, का भवा है, ना जान पइबो तो ऐसे रहबो, लल्लू है पंजू भैया। हमार लोगन के तो उम्र बीत गई, आवे वालन का सोचो। अरे बनवारी, ए बनवारी। अरे के हो? काहे होकड़ाता? अरे भैया निकर, तनी काम रहन। अरे छेदी काका, आवा, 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 बैठा, बैठा। अरे मटकी लिया, चाह लिया रे, तनी ए झिनको तनी कुर्सी लिया, कुर्सी लिया तनी। अरे बड़े काम से आए यहाँ। और छेदी काका बताओ का हाल चाल बा? चला हाँ तक थोड़ा बैठा, बैठा, बैठा। अरे बैठा ही रहे भैया दिन भर। एक काम करते हैं, देख मोबाइलवा में काहे का मैसेज आई बा, टू टू करत रहन भैया। अब जाना था नजर कमजोर होइ गई, ऊपर से पढ़ा लिखा उतना नहीं है। आजकल हर मैसेज अंग्रेजी में आवत, बताई देख तो। अरे साला, पहली बार ऐसा लगा कि हमार पढ़ाई लिखाई बेकार नहीं गए। भले नौकरी नहीं करे, दे दुनिया के ठगी व्यापारी चोरी चकारी करी थी। हाँ, लई आवा देखिन ले का है। देखी तो का लिखा है। हाँ, प्रिय ग्राहक, आपका बीमा राशि 1 लाख का समय सीमा पूरा हो चुका है। नीचे दिए गए फोन नंबर पर संपर्क करें और अपना बीमा राशि का भुगतान पाएं घर बैठे। अरे बाप रे, ई बुढ़वा तो 1 लाख का बीमा करवाए रहन, उहे पूरा होइ गवा बाटे। वही चीज के है, वह बताए दे, तो लई जाए, वह खुशी होइ जाए। अरे बनवरिया, का भवा, काहे चौंकत हा? अरे कुछ नहीं, कुछ नहीं छेदी काका, बस ढेर मैसेज पड़ा रहा ना, तो सब चेक कर लेते ही एक लगते, नहीं बार बार तोहका आवे के ना पड़े। हाँ, देख ले कौन कौन मैसेज आहे, पढ़ के सुनावत ही। हाँ, देखत ही। इनका बकलोल का तो कुछ पता बा नहीं। एक काम करता ही, इनका बताए देता है झूठ। नीचे जौन नंबर देहे बा, वही पर हम कह दे फोन और पैसा ले ले हड़प 1 लाख रुपया सेंते के, बस और का। इनका का घास मुरई पता बा का? हाँ, इनका कुछ नहीं पता बाटे। अरे बनवारी, ए बेटवा, का इतना देर सोचता है? का बा, का मैसेज आए, का संदेश आए, का सनेस आए, बताई, पढ़ बचवा, बताओ। अरे रुक रहा, समझत ही अंग्रेजी में बा, ओका हिंदी में कन्वर्ट करी दे, तनी ट्रांसलेशन करी दे, तब के ऐसे बकर बकर बोल दे। हाँ, यहू सही कहे भैया, बढ़िया से ओका हिंदी अनुवाद कई के तब बताए, ताकि हमरे समझ में आवे। छेदी काका जानत है, ये सारे कंपनियां वाले परेशान करत हैं कि 999 के रिचार्ज कराओ और पाए सुनहरा ऑफर इंटरनेट चलाने का। हाँ, अरे यार, इन्हान के मोबाइल पे मैं का करबे? अरे वह तो, ये सारे कंपनियां वाले परेशान करके रख देता है यहाँ। रिचार्ज कराओ, फलाना ढेम्पा, ई ऊ, फलाना ई ऊ, त्योहार आया है, ये वो, वो, वो। ए भैया, ये सारे कंपनियां वाले कभो कभो इतना फोन करत हैं ना, हाँ, कि सगो संबंधी रिश्तेदार घरो जरूरी मनई को फोनवा नहीं उठावे की जा, गुस्सा के मारा का करी जाए। हाँ भैया, जब देखा कंपनियां वाले फोन करे रहते हैं, हेलो, हेलो, हाँ बस का ये कॉल है आपको, ये रिचार्ज कराओ फलाना ढिम्पा ढिम्पा ई का। अरे बनवारी बेटवा, कौनो जुगाड़ नहीं बा, एक मैसेज वैसेज बंद कर दे। हाँ, हाँ, बा जुगाड़, चेक करत ही। जुगाड़ होए तो बंद कर दे ससुरी के, जब देखा पुलुल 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 बजत रहा था, फालतू में परेशान कर दिए थे, गुस्सा लागत देवाली में पटक के फोड़ दे। का? अरे मोबाइलवा। रह जा, रह जा, बढ़िया जुगाड़ मिल गवा। बस इहे नंबर निकाल ले, बस अब वहीं फोन करिए, बस जान थोड़ी पही। सिम ही बंद कर दे भाई, और सिम हमरे नाम पे है ये ना अबे हमरे मोबाइल में, और ना का हेरा फिर। यह देखा, फिर बोले लाग। 99, 95, 96, 98, 99, 93, 94, 95। यह ला, छेदी काका होइ गया, अब ना आई, बंद होइ गया। ठीक बे। अरे बनवारी बेटवा, अब ना आई ना मैसेज पुलुल पुलुल? अरे अब ना आई, जे फोन करी, जेका नंबर देहा, खाली वही का आई, बस। अरे बहुत पक्का है भैया, ई कंपनी वालेन से। चला तही बनवारी भैया, बेटवा, मोबाइल जिए के जंजाल होइ गई बा। अरे इधर कहाँ? अरे इधर जात ही तनी घूम टहल लेब, चाह वाह पी लेब। जा, जा, तोका बाद में पता चली, मोबाइल जिए के जंजाल होइ जात है। जा, जा। अरे दाता एक राम में भिखारी सारी दुनिया। लो भगवान, समय पे इनकन मैसेज पढ़वाई लियो, 1 लाख रुपया के जुगाड़ होइ गया। अच्छा, फटाफट फोन करी। हेलो, हेलो, हाँ, हाँ, नमस्कार, नमस्कार। हाँ। अरे छेदी लाल, तुम ही हो? अरे बाप रे, ई तो छेदी काका का नाम पूछत बा, हाँ? कैसे करी? लगत बा बीमा वाला है। हाँ, हाँ साहब, हम ही, हम ही। आवा, आवा, बैठा जाए। क्या फोन आपने ही किया था? हाँ साहब, हाँ, इहे मोबाइल से फोन करे रहे, कहा था भाई लगाई दी फिर। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ साहब, छेदी लाल हम ही। अच्छा, अच्छा। रुके साहब, कुर्सी उर्सी ले आए, पानी वानी। नहीं, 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 हम लोग सरकारी अधिकारी हैं, हाँ, ये सब हम लोग नहीं करे, हाँ, रिश्वत में आ जाए। अच्छा, अच्छा। अरे हम बीमा वाले हैं, बीमा वाले। हाँ, हाँ साहब, हम ही फोन करे रहे। हाँ, तो ये जानकारी तुमको दे देता हूँ कि आपका एक किस्त 5000 का बाकी है, उसको भर दीजिए, उसके बाद पूरा राशि 1 लाख का तुरंत ले लीजिए। अरे बाप रे बाप, 5000 देइ पड़े, 1 लाख, अबहीं जुगाड़ करे। अरे का हुआ, काय मुँह बाए हो? ये बताओ, पैसा तैयार है? अरे हाँ साहब, लें। अरे वाह, बीमा खतम होए के नाम सुनो, हाँ, 1 लाख के तो 5000 पहिले से ले आ दियो, व्यवस्था टाइट बा। अरे काहे ना साहब, जबान का पक्का है। अरे साहब, हमार काम एकदम पक्का रहत है, और का, यही बरे सब किस्त भरे गए, आज बीमा पूरा हो गया, हाँ, पैसा मिले वाला बा। ऐसा है, तोहर नाम काट देते ही, ये लो पैसा। हाँ साहब, काहे ना, काहे ना। ये लो लिफाफा। अरे लिफाफा तनी तो खुल गवा बा। अरे साहब, खोले के तो हइये बा। अरे नहीं, नहीं, इसको क्या है, घर के अंदर ले जाके रख देना, हाँ? जब कोई ना रहे रात में खोलना, नहीं चोरी चकारी हो जाएगा, लफड़ा हो जाएगा, इतने जिंदगी भर का कमाई चली जाएगी। अरे साहब, आप चिंता मत करें। और साहब, आपके कंपनी से हम बहुत प्रसन्न है, खुश है कि एको कागज पत्तर दोबारा नहीं लगा। आपके कंपनी में सेवा बहुत बढ़िया बा। हाँ, दोबारा देत के दाएं कौनो झीका झौरी नहीं बा, कौनो जांच पड़ताल नहीं बा, खाली नाम लिख देहन, पैसा दे देहन। देखिए, हमारा कंपनी का नियम है, बार बार किसी व्यक्ति को परेशान नहीं किया जाता, खासकर किसान लोगों को। हाँ साहब, ई बात बहुत बढ़िया करे, हमरे मेल के कहो। ऐसा थोड़ी हो सकत हमरे कंपनी के, दूसरे केहू के पैसा दूसरे केहू ले जाए। अरे नहीं, नहीं साहब, राम करो, राम करो, ऐसा केहू के नौबत ना आवे। अरे साहब, अबे दुनिया में बहुत नीच परा है। साहब, पैसवा दें। हाँ, हाँ, लीजिए, लीजिए। और सुनिए, ये लिफाफा थोड़ा फटा है दिख रहा है, फटाफट इसको मुंह ढांक के अंदर ले जाइए। हाँ, रात को इसको पैसा देखने का, हाँ, सब पैसा बराबर है। चोरी चकारी आजकल बहुत हो रही है, समझ रहे हो ना? एक तो ड्रोन वाला, ड्रोन अफवाह फैला के घर में घुस जा रहे हैं। हाँ। अरे साहब, आप चिंता मत करें, पैसा सेफ हो गया, पैसा बढ़िया जगह पहुँच जाए। हियाँ से एकर केहू झलक ना देख पाई। ठीक है, तो मैं चलता हूँ। हाँ साहब, चले। गया, गया, ले लूट लिहा 1 लाख 5000 दे के। चली हमहू गड्डी गिनी। एक, दो, तीन, ए? गांधी जी के सर पे बाल। एक, दो, तीन, ए? अरे बाप रे बाप, लूट गए, लूट गए, लूट गए। फ्रॉड बीमा के नाम पे लूट गए, लूट गए, बनवारी के लूट के ले गए, 5000 ले गए। अरे बाप रे बाप, लूट ले गए थार। जौन नोट दे गयो, गांधी जी के मूड़े में बार बा। अब एका जौने दुकाने पे ले जाब, चार डंडा मारी, जूता लात अलग से मारी, बदनाम ऐसे कह दे, बतावल। लूट ले गया, लूट ले गया, बनवारी लूट गया। हाय, मैं बर्बाद हो गया, लूट गया। का रे बनवारी, बड़ा नोट वोट लेके घूमत है, का बात है? कहाँ पाए? कहूँ परुआ उरुआ पाए का? वैसे तोहरे तो रहे ना, काम धंधा करत नहीं है, बेरोजगार मनई है। कहाँ पाए? केका चूना लगाए? अरे यार, ये बुढ़वा के बताउब ना तो बेइज्जती हो जाई। कुछ बहाना करे पड़ी। अरे छेदी काका, का बताई, ओ आवत बा ना मेला ओला, हाँ, तो वही में लुटावे बरे। अरे वो श्री राम जी के बारात वारात आवत ना, खेला होत जौन रामलीला, वही बरे इकट्ठा करे ही, हाँ, और नहीं तो का। इतना देता दान कैसे होई गए? अरे छेदी काका, नकली नोट हो यार, काहे बरे तू परेशान है? अच्छा सुन बनवारी, तोरे लगे एक ठो जरूरी काम से आए है। अब कौन काम कर, एक काम करे आए रहे, लूट गए। बोला। अरे सुन, कल्हियाँ नेवता है, चला आए, हाँ? ओ का है, पूजा पाठ रहन, होई गवा रहन, जुगाड़ नहीं हो पा रहन। अरे कौने खुशी में छेदी काका? अरे जान नहीं पाए, जौने कंपनिया में बीमा करे रहे, वो कंपनिया में एक कर्मचारी फरार रहन, ओका निकाल देहन, तो ओकरे पास सारा डेटा रहन, सूची रहन, तो वही हर मनई के फोन कई कई मैसेज करत रहन कि तोहार बीमा पूरा होई गया बा, एक किस्त बाकी बा 5000 के, ओका भरा और तोहरे दुआरे हम दई जाबई। और इसे सबके चूना लगावत रहन। ढेर मिला ऐसे फोन कई कई उही नंबरवा पे, हाँ, 5000 दे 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 लूट गए। उ नकली नोट दे के चला गवा ऐसे चूतिया बनाए के। आ हमार असली बीमा वाला रहन, हम तुका मैसेज करके सतर्क कर दिया, फोन करके कि ऐसा कोई आए तो उसको दूर भगा देना। अरे तब? तब का, वो हमका बोलाए थे डाकखाना में, और का, वहीं सब कागज पत्तर लेके गए हैं, सब वेरिफिकेशन करे से 1 लाख रुपया दिए, और का। वो कहा है, "भैया तू तो बच गए हो काका, बहुत लोग बर्बाद हो गए।" कोई कहाँ बच गए, बर्बाद तो होइन गए। तू नहीं लूटा, लेकिन तोहार पटीदार लूट गए। हाँ, तू बच गए। अब यार बनवारी बेटवा, इतना बढ़िया फायदा भवा, इतना लूटे से बच गया, तो हम कहा कुछ भंडारा भंडारा कराई दी, पूजा पाठ कराई दी। हाँ, तो चले आए शाम को। हाँ, हाँ, बढ़िया करो काका, कुछ दान पुण्य करे चाहिए। अरे सुन, हम कहते सुखवा कलुआ सबके ले आए, सुबेरवा से चला जाए मंडी। हाँ, अब तोहरे लोग के माथे बा, भट्ठी उट्ठी खोद ले, ईंटा जोड़ ले, हाँ, सब करो। जौन बर्तन आई के टेंट हाउस ओका धोए धाए दियो, समझे? समझे बनवारी बेटवा? चला आए, सब जिम्मेदारी तोरे बा माथे, हाँ, सबके ले आए, हाँ, चलत ही हम। जा, लुटवाए के बर्बाद कर दिया हमका, तोहार तो फायदा हो गया। चला उहें कुछ निकाली थी और का। सब्जी ले भेजबे करे मंडी में, वहीं कुछ झोल झपाटा होई। यही होत किस्मत के खेला भैया रे, जेकर रहन उ मिल गवा और जेकर नाहीं रहन ओकर चला गवा। 5000 हमार चला गवा, उनकर लाख रुपया रहन उनका मिल गया। पर रखे रहे भैया पैसा, लेकिन देखत है लालच के चक्कर में चला गया, बर्बाद हो गया भैया। लालच बुरी बला होत है। हाँ, लालच न करे चाही, अपने पास जौन 2 रुपया बा वहन संतोष करो, बस यही हम कहे चाहब। अब जात है सुबेरे मंडी में सब्जी आने, वहीं चाहे जौन 1000-500 इनकम में हम दलाली कई लेब, बाकी और तो जुगाड़ पानी बा नहीं। हाँ, बाकी तो चला गवा लालच के चक्कर में, घुस गया 5000 रहन। एक मच्छर आदमी को हिजड़ा बना देता है, एक मैसेज आदमी को कंगाल बना दिया। ए भैया, देख लो। 5 के 1 लाख, 5 के 1 लाख, आइए, आइए, 5000 जमा कीजिए, सुनहरा मौका और कमाइए 1 लाख 1 घंटे में। आइए, आइए, बस एक मैसेज, एक फोन का इंतजार। का बे, तोका कैसे पता चला? हमार नाम है कल्लू, हमका सब पता रहत है। हाँ, कि तू 5000 रुपया गंवा दिया 1 लाख के चक्कर में। हाँ, छेदी काका के।